अरे डार्लिंग, तुमसे इतना दिन मिले नाहीं रहे ना, हमार जियरा वरा जौन मेर छटपटात रहा कि काव बताई। आज हमसे मिल लिहिउ, हमार तो जियरा एकदम सुकून मिल गया। हमें कसम से काव बताई, अब ऐसा लागत बाटे कि हम स्वर्ग में बाटी, स्वर्ग में। अरे हाँ, हाँ, जौन मेर तू बलाए लियो बाटे दिने महिया हम्मे ना, अगर जो अब्बे कौनो आवे देख ले आगे पीछे से ना, तो काव कहबो, कवन मुँह लेके सामने सबके चला जाई? जौन मेर बेइज्जत होए पड़ी कि हम सुना तमाशा। दिना महिया तोहे कवन जरूरी रहा बलावे कहिया? अरे राती कहिया कहूँ बलाए लेते हो आगे पीछे घर के, चली आई मिले तुमसे हम। ई दिना महिया गन्ने के बीचे बलाए बाटे हो, अब्बे केहू भी आई जाए तो का कहबो? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए और कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। अरे यार रानी, तुहू परेशान होते बतावा का निकाओ, मने दूर दूर तक गाँव नाई बाटे, खाली खाल प्लॉटे प्लॉट गन्ना बाटे और या गन्ना के बीच में किए आवे वाला बाटे, मिले आए बाटी हमसे तो अच्छे से ना बोलो, बतुआओ, प्यार करो हमसे, तुहू पता नहीं का निकाओ टेंशन लिए बैठी बाटू, हैं? अरे हे, सुनो ना, हमें लागत बाटे केहू आवत आवत बाटे, खुरखुरात बाटे, देखत बाटे, कुछ सुनत उनत नाई बाटे का? हमें लागत है तू फंसवाई देबो, मरवाइबो आज लागत है। गाँव जवार में हम मुँह दिखावे लायक नाई रहबे, समझियो? अरे यार, तुहू परेशान होत बाटू, कई बार चक्कर केहू नाई आई भाई। यहाँ कौनो आपन रहा वही जानवर वानवर खुरखुरावत होई, तुहू चौंक जाही तुरंते। मने गन्ना बीच में के आवे वाला बाटे, केकर काव घाटा बाटे, आए? कि जो नहीं आई देखे जाके। अरे हे जीजी, लागत बाटे गन्ना के पिछवा कौनो बैठा बाटे। देख देउ नहीं, अवजिया आवत बाटे, कौन मेर बोलत बाटिन? आए, हमें लागत बा कौनो बाटे। हाँ ललकी, हाँ, कौनो न कौनो जरूरे है। एक काम करे से लुकाए लुकाए सुनो और चलो ना, अब्बे चला जाए थोड़े देर में और पकड़ के यही मेर तूरा दे, यही मेर तूरा दे कि तमाशा। अरे रानी, तुमसे काव कही, हमार दिला ना तोहरे बिना समझ ले ऐसन धड़कते नहीं, रुक जात है, एकदम से ना रुक जात है। लेकिन जब तुम्हें देख ली थे ना, तो जान में हमरे जान आई जात है। तुमसे हम इतना प्यार करी थे, इतना प्यार करी थे, ई समझ लियो ना कि गांव जवार में, देहात में, पूरे ब्रह्मांड में तुमसे ना जितना प्यार हम करी थे, उतना प्यार केहू करत उरत नाई, चाहे कहूँ भी अंदाज लियो। अरे हाँ, हाँ, तबे तो छोड़ कहीं हम ना मोटका से शादी कैलियो बाटे। तुमसे कितना चक्कर कहन ना कि चलो शादी कर ले जा, घर वालन से हमरे बतुआ लियो, लेकिन दहेज के लालच में यहाँ आए कहे, हमें छोड़ कहीं गए मोटका शादी कैलियो। तुमसे यहाँ तक कहन ना, चलो घर द्वार वालन से नहीं बताओ जरूरत बाटे, चलो मंदिर में कर ले जा कौनो जगह, तब तू नहीं, लेकिन शादी हुए के बाद आयो गोड़ पकड़ के हमार रोवे लागो कि तोहरे बिना हम नहीं जी पाइब। अरे यार, मोटका से शादी करे के ना हमार मजबूरी रहा। अगर जो ना करतेन शादी घर वालन की मर्जी से ना, तो हमें हिस्सा हसिया ना देतिन, और हिस्सा हसिया ना देतिन, तो काव रहित लइके हम? तू ये का बताओ, अब शादी कइ दियन मोटकी से, आपन मोटकी घर में परी रहती है आराम से ना, और तोहरे साथे हम तो हइये बाटी, जिंदगी भर तोहरे साथ बिताई देब यार, तू परेशान ना हुओ, समझियो? हम तो यका सोच ले बाटी कि मोटका के तलाक दे दियो, तुमसे शादी करी दोबारा। अच्छा हे सुनो ना, हमरे काने महकी और नाकी महकी और चुड़िया और कपड़ा उपड़ा नाई बाटे कुछ, लइके आए के दे वही दे तो ठीक रहते कुछ, समझो? अरे यार रानी, कौनो चीज खत्ती लइके परेशान ना हुओ, तू जवन मंगबू तवन लाए के देबो, बस दो चार छह दिन रुको, बाजारी जाइत बाटे, काने महकी, नाकी महकी, कपड़ा उपड़ा कुलिया लाए के यहाँ यही जगह पे हम देब। चार पाँच रोज बाद यही जगह पे आए के मिला जाई अपने समय दोबारा, और यहीं लाए के तुहन दे देब, ठीक बा? अरे जीजी, ई तो निरहू भैया हुए, और एक ठू कवन हुए, ओका नाई जान पावत बाटे, नकली तो निरहू भैया हुए, हम एका जान गए बाटे, लेकिन एक जने किए हुए, एका चलो, चलो देखा जाए किए हुए दादा। हाँ हो ललिका, सही कहत बाटू, कलुए बप्पा लागत बाटे, हमहू का वजिया वनही असावत बाटे, यही के नाते, यही के नाते इनके ऊपर हम विश्वास नाई करते न, यही के नाते आगे पीछे इनके लगे रही तो कहाँ जात हो, कौनी ओर जात हो, जानियो? तब तोरे लोग कहा जे सक्कात हो, सक्कात हो, आज अपने आँखी से ना देख लियो, जान पाई देख लियो अपने आँखी से ना। अच्छा हे रानी, इतना देर से लेटा बाटी, खाली खाल आए के बतुआते बाटू। एक्को ठो किसे उसे दे दो, चुम्मा उम्मा दे दियो का ठौरी। कब्बे से ना जाने सो फोनवा में यहाँ कितना कहत रहे कि है करा जाए, वो करा जाए। लेटा बाटी तब से आए खाली खाल बत कही छाटा जात बात दो के दोनों जने, समझू? ना कुछ बात आगे बढ़त बा, ना कुछ काम आगे बढ़त बा। अरे मोरे राम हो राम, ई तो चुम्मा मांगत बा दहिजरा पुतवा, बात आगे बढ़े है, कुल कुल फलाना धमाका। अब हम नाई रहबे, अब हमार समझ लियो कि बीपी हाई लो होत बाटा, अब ना हम तू डार बहिला के समझ जाओ। अरे जिज्जी, तुमसे का बताई, हमार खुनवा खौलत बाटे ई कुल सुन के। ई कवन भतार काटी हुए कि फंसाए ले बाटे हमरे निरहू भैया कहीं अपने जाल में यहाँ, कवन भतार काटी हुए? आज तो कर हुरमतिया बिगाड़ लिया अब हम, समझियो? कवन हुए रे? कवन हुए गन्ना पिछवा है? का करत बाटे? कौन गुल खिलावत बाटे हियाँ, हैं? कवन हुए? बताओ तनी सो बहरवा निकल के चली आओ चुम्मा कहिया, नहीं तो अब हड्डिया गोड्डिया तोड़ दिया भाई कहिया वहीं। अरे मोरे दादा हो दादा, आई गई, आई गई लागत बाटे क्यों? अब तू हमें मरवायो, अब तू मरवायो हमें जगही, मरवायो, अब तू हमें पकड़वाए दियो। अब कहूँ लायक नहीं रह गए हम, ना इज्जत रही है कहूँ, ना बेइज्जत हो गए एकदम से ना अब हम तो। अरे मोरे बप्पा रे बप्पा, तू ही हुआ बुधरा, तू ही हुआ? हम तो तोहे कितना नीक जाने रहन कि कितना सती सावित्री बाटे तू, केहू का ना ताका आँख उठाए, कहिया ना कोई के देखो। और देखित बा कहिया गन्ना साथे पकड़ी गई हमरे मर्दे साथे, आय? कैसे फंसाए लियो तू हमरे मर्दे कहिया, कैसे फंसाए लियो? अरे हम तोरे मर्दे का फंसाए नाई लिहन बाटे, हमरे मर्दे का तू फंसाए लिहू बाटे। हमरे सब प्यार करत रहन शादी के पहिले से ना, और अबहियो करित बाटे। बीच में ही आए के इनके घर परिवार वाले जबरदस्ती तुमसे शादी कराए दीन, समझियो? और चली बाटी ऊ बना। अरे मोटका, ऐसन कुछ नहीं बाटे यार, गन्ना उन्ना देखे ही, समझ गयू? और मिल गई ही रास्ता में हिया, तो वहीं बैठ गए, बोले बतुआ लगन। और ऐसा कुछ नहीं बाटे कि हमारे इनका चक्कर चलत बा, जान पाई बाटे। तू तो चुपे रहो पहले, एक बात ध्यान रख लियो, चुपे रहो। तुमसे तो घरा मिले, हम घरा बतुआ तुमसे, पहले इनसे मिल ली बुझरो से ना, इनसे बतुआ ली भतार काटे से, ये काव कहत बाटी, मर्दे के हमरे फंसाए के बैठी बाटी और चली बाटी बतकही छाटे हमसे कि हमारे इनका पहले से ना चक्कर है। अरे चक्कर रहा जब बियाह भाई तब छोड़ दिए होती हो, कौन जरूरी रहा शादीशुदा मर्द कहिया फंसाई बे, आय? हे देख लियो मोटका, हमरो गुस्सा सातवें आसमान पर चढ़त बाटे। हम्मे जौन कहे को तौन कह लियो, हम्मे बोल लियो, गरिया लियो, मार लियो, जौन मर्जी कहे तौन कह लियो, लेकिन एकर ऊपर उंगली ना उठाइयो, एकर ऊपर चिल्लाओ ना, एका जाए दे चुम्मार कहिया घरे। अरे बाप रे बाप, देखत बाटू जिज्जी, देखत बाटू कौन मेर कन के बोली भाषा बाटे, कौन मेर के चिल्लात है, एका ना कुछ कही, एका ना कुछ बोली, हम्मे जौन मर्जी कहे तौन कह लियो। अरे कौन बूटी खियाई दिए बाटू बुझरो, कौन बूटी तू पियाई दिए बाटू हमरे निरहू भैया कहिया? अरे कौनो बूटी पियाई दिया हुआ है, कौनो भी बूटी पियाई दिया हुआ है। आज मारबा दुई के दोनों जने अंग भंग होई दिए, बात ध्यान रख लिए। हमार तो आज एकदम से करेजा फाट गया बाटे देख कहिया। हम तो आज तक खाली कल दूसरे तीसरे से सुनबई किया ना, आज अपने आँखी से देख लिया साफ साफ। भगवान और ऊपर रहे वही करे कि जाओ मोटका देखो तू, काव करत बाटे तोरे निरहू। हाँ, हाँ, तो ठीक बाटे, जाओ तू। हम्मे अगर जो कुछ कह दियो ना, तो समझ जाए वही लागे। और हम्मे तोरे साथे नाहीं रहक बाटे, हम एकरे साथे रहबे, ऐसे जाए मंदिर में बियाह करबे, समझ गयो एक बात तो तू, अगर तोरे साथे नाहीं रहक बाटे। ए दहिजरू पुतो, मंदिर में तू बियाह करबो? अब्बे यहीं धई के खूनब तोहे, यहीं धई के खूनब, एक बात ध्यान रख लियो, नहीं चुपचाप मार के ये घरा भाग जाओ, और इनसे बुझरा से मिलके हम आइत बाटे। ए, यही नाते, यही नाते तोरे साथ रहे के मन नहीं कहते। क्यों अपने मर्दे के मारत है? जो मेरे को तू बोलत गरियावत हो, क्यों मारत है अपने मर्दे के? ये का बताओ तनी इसको हमें तू? अरे ए निरहू भैया, अपने मर्दे ने तो मारत नहीं, लेकिन तार करतुतिया, तार चलनवा उहे मेर बाटे कि तुहे मार खवावत है। जाने उहे मोटका जिज्जी, उहे मेर के नहीं बाटी कि तुहे संझा सुबेरे चले बोले गरियावे मारे। हे देखो, ढेर चिल्लाओ ना तोरे सब। जब हमरे दुइ जने एक दूसरे का पसंद करा जात है, तो तोरे सब कबाब में हड्डी बने वाला के हुआ आखिरकार? काहे चिल्लात हो मेरा हुआ? हैं? अरे बुझराऊ, तू पिटिर पिटिर बहुत बोलत बाटे। लियो पहले एक ठो ले लियो, फिर ओकरे बाद सुधाई जाओ। लियो पहले, ये चाहत रहा तुम्हें। लियो, लियो भतार काटो, यही बिना तरसी रही तू। पाई गई बाटा ना, अब चाटे भर का, अब सोच रहा तू थोड़े कहिया, लियो। मार जीजी, मार, मार, मुँह तूर दे, दतवा तो तूर दे एकदम से, मुँह फोड़, फोड़, मार, और मार। अरे तू कहाँ भागा जाता हो, तू कहाँ? आओ, आओ, हमरे किनारे आओ तनी से तू, हमसे मिलो आए कहीं, आओ, हरियाणा आओ, आओ। अरे मोटका, छोड़ दियो, छोड़ दियो, अब हमसे ई गलती नाहीं होई दोबारा, हम गलती कर दिया ज्यादा। अब तोरे सिवा केहू नाहीं है, हम केहू के पीछे नाहीं भागे, हम केहू के नाहीं ताकब, छोड़ दियो। मार जीजी मार, छोड़े ना, छोड़े भल्ले ना, अगर तो छोड़ देबे ना, तो ये लोग फिर मन भड़का पाई जइहैं, फिर मन बढ़ जाई ये लोग कहिया, मार। अरे तो देख लियो, तोरे सब मार के हमरे इनका ना बहुत बड़ा गलती किही बाटा, एकर बदला हमरे सब लिया जाई, चाहे आज लिया जाए, चाहे 4 दिन बाद लिया जाए, लेकिन मार के गलती किही बाटे। अरे बुझरा, गलती केहन बाटे? आय, गलती केहन बाटे? हमरे जेठ के साथे गुल खिलावत बाटियो, और बियाह होइगा बाटे, और तू चली बाटी उनके साथे गुल खिलावे, और गलती केहन बाटे तू हमार कहिया हम आए? तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई तो कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूले जाए, साइड में बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर लेगा, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।